भैया खेलावन। अरे भैया, हमार गहुआ बोई देते तनी भर आइ के। ये नाई तो यक्के ट्रैक्टर पकड़े रहता, बड़ा भौआए लागत है। अब जाई दूसरा सनी बवाइ ली, त कहिया बड़का दूसरा सनी बवाइ ली है ने। मने सबके गेहूं जरई ले आवा बाय। अबहीं हमरे खेत में गेहूं नाई परा। चली देबा भैया गेहुआ लइके, आ जब नाई अइबा त दूसरा ट्रैक्टर है बलाइ के हम बवाइ देबे, तोहरे आशा देखब ना हम। ठीक है, रखो। नाई मिले हो मनई वगैरह ना बलावे। तोहरा बस के बात कुछु नाई है कि कुछु हुए। ना एक ठो ट्रैक्टर है हियर के लाए पायो है, ना गया पूरा गांव भर में घेर या, ना मनई मिला तुम्हें। तुहू मर्द हुए बिना परेशान न, हम न जानी का। अरे तका हमरे निहन मेहरारू पाई गया, त बसर हुअन चाहता है तहार। हाँ, ना तो रड़ुए घूमित हम। जाओ हियर लाओ, तुहिन हियर लाओ, मने मन कहिया। तू ना जानती हो गौवा में यहाँ केहू कहिया? बाप रे बाप, धान बोवे के होई तब का चाही, गेहूं बोवे के होई तब का चाही। ठम्मा छोटकना क्या है, बुआई बिन चका कुल खतम कई दिया है, ना जान पावत है क्या। अब भवानी परे जाए, हमरे अखियाँ कौनो केना कबार, कौनो धान गेहूं बोवा जा लगे त देश दुनिया जान जाए कि बोवा जात है या बड़का ना क्या रे। गए हन ब्लॉक पैसे गेहूं लेके आए हैं दुई बोरा, वहू बस के बात नहीं रहा कि कहूँ से नहीं व्यवस्था कई दिए। जाई थे देखी त केहू और कहिया। जा तो मर्द के रे पहिया। कहा करी केहका बलाई अब हम। जाई तो भाई देखा दुई चार तसला बोई, जौन बोई पाई ना तो ट्रैक्टर अब धई दे बोई पहिया। जैसे अलुइया बोई जात है वैसे ही नहीं बोई जाए, जवन जामी तवन जामी, ना जामी तवन ना जामी, कहाँ मूड़ पटक मरी जाई। पैलगी करी थे जिज्जी। अरे जिया जागा बच्चा, राज कराओ। बैठा हो दखिना, हाँ? कौनो काम रहा हो? अरे नाही जिज्जी, कौनो काम नाही रहा। ऐसे ही ना सुने ना कि बलकवा से गहुआ लेके आया है तू। त कहन तनका देखे ये मौक लावे के रहा गहुआ। हाँ बहिनी, लाए न वादा बुआवे के बाटे। त हम कहन ले आई हम दुई बोरा जाई के। अरे जिज्जी, बुआवे पैबो तब बोइबो ना, कि पहिले वही बुआई डरबो। अरे तोरे बड़का गइन, दुई बोरा गेहूं मंगवाइनी, दुई बोरा डायरिया पोटाश मंगवाइनी, कुल यहाँ गइन ही डावे खेतवा में यहाँ। तू के एको दफा बताया है? का हो गई बहिनी? सब ये और का जिज्जी? दोनों परानी के ट्रैक्टर खेतम खड़ा है, तसला तसला डायरिया पोटाश बहावा जाता खेता में यहाँ। अरे हम तो कही तब से अलगिया आइल खेतवा तू आपन जानी। ना तो जनते ना है गेहूं बादी में या बुआ बादी मुलटुआवा ना जाता है, आ फिर साल भरे का बाद जाबो तू। या बहिनी, जब हम कहे ना मन तहिया बोइबा त काहे वही लेके आई ना? काहे वही लेके आई निकमा बोलताई? या जिज्जी वही जाने तू जाने या का कुल हम नहीं जाई थे, लेकिन जब हमार जिज्जी देखन त हम सही नहीं का त हम कहन जाई बताई आई जिज्जी कहीं। हाँ राम या कही त हमार दहिया में जरी के आग हो जाती, सही बताई थे। हाँ अरे अब हम ना साहब बताई देते नहीं कहीं सब कहीं जानी। या नहीं तो 1 किलो गेहूं मांगे त 1 किलो पाई, 4 किलो मांगे त 4 किलो पाई, अपने मन से नहीं देवार है कि के देवार हुए। का कच्ची दीदी दूसरे खेत बोवे ताई है? अब बहिनी वैसे है, वैसे भेजा था। नाही बहिनी, अंत असम हम कहवाई देना छोटकन से नी कि हमार खेत छुआओ ना, हैं? तब तुसे हम चार एक दिन पहिले बताए हन, महीना पहिले नी, तब तू काहे हमरे खेत में ट्रैक्टर खड़वायो? आ कि तो उधर से बांस लगाई लिया होते हो, हमरे खेत में ना जाते क्यों? लेकिन नाही ना, मना थोड़ी ना मानी, जिंदगी भर कई खाए आया है तो। हम तो कही था जिज्जी, अब तू खनवा ना खाओ, गहुआ बरवा अपन लेके जाओ। अब जाई के तुहू बुआई डारवा था, ना तो रह जाबो ऐसे चाटा गट्टा नियत। अब देश दुनिया तुहिन कहिया थूकी कि बहिनी बुआई करा गहुआ उल्टुआई दिया है। अब दीदी नीकौ ना निका तो गहुआ उल्टुआई दिया तो। तोहे औजिया फुआई था, तो अबली भाई हम छुअर छाड़ के बहाई देत खेतवा में से तसलवा सलवा। ये ना तो तू ऐसे जिंदगी भर रह गयो, आ जिंदगी भर रह चाह पाओ। तोहरा भला भाई हम जाइत नाई बाटे, खा पियब जाई भाड़ में यहाँ। आता इनका बारा नियारा हम कई के तब छुअड़ब। तनिका गहुआ उठवा दो छोटका। अरे दखिना, हाँ, बड़ी कमाल के है तू। हम एतना छछंदावे सुनो गुड़िया, हम एतना छछंदावे सुनियो गुड़िया। ललका अउ मोटका के खेतवा दिहन है चढ़ाई सुनियो गुड़िया। 4 बीघा गेहूं बोए में केतना देर लगावत है ना, जल्दी जल्दी बोए काम खतम कराओ। बोआई तो है, रुक जाओ। कहा जीजी, जब तुहे हम रुआ के दिया रहे कि हमार हिस्सा खेत छोड़ दिया, त तू काहे बोई गेहूं अम्मा आए? अच्छा, त तू कहबो कि छोड़ दे, त छोड़ दे, जब तू कहबो कि पकड़ ले, त पकड़ लेबै, जब तू कहबो तब दमन होई। ये ना त बादर रहना भाई है नहीं आई। हाँ, त हमार हिस्सा काहे बोई में? हमरे हिस्सा में ठाढ़ा लगाई दे तू ठाढ़ा, त हमें मंजूर रहत, लेकिन तोहरे सब बुआ थे, यही से हमें मंजूर नहीं है। आहाहा, तब त जब बुआ बनत त नीक लागत है, आ जब हमार बरिया आवत त बेकार लगैला। अरे ऐसे कैसे छोड़ दिया भाई? ना छोड़ब, जवन करे को त हमार जाओ कइ लियो, पर पंचायत, आ पुलिस थाना जवन करावे के होय, तवन कराई लियो। काहे हुआ माई? क्या जड़ी बूटी तुहे साथे। बाप रे बाप, हुवइ लाग घमासान मार। हे बड़कन, उतारो, उतारो हमरा पट्टी में से निकरो, निकरो जल्दी से ने तू। या काम करो हो ललका, मर्द के हमरा कुछ कहियो ना बताया दी था ना, त हम भर बुरा केउ हुवइ ना। हाँ, त रोक ले अपना पट्टी में जाए, हमरा पट्टी में ना आवे, हाँ। ऐसा कैसे ना आवे, हैं? ऐसा कैसे ना आवे? पहले बताओ तू हमें, जाए के पर पंचायत, थाना, पुलिस जौन करे को तौन कराए लाओ, तब जन ना, तब हटी है हुआँ से नी, ना त ना हटी है। बाप रे बाप, लागत है थाना पुलिस हो जाई का? हाँ, हाँ, तो वहौ कराइब जिज्जी, वहौ कराइब हम। हाँ, तो जो तू सोचो कि ना कराइब, तो वहौ कराइब। बोलियो, जितने मुसवा पतराए, उतने बिलिया मोटाए। या ना तो, या तलु घर दिया रहे, दुआर दिया रहे, कुछ नहीं बोलत। या जब उधर लिए जाए लागे, तो सबका कपार फाटे लाग। अरे काहे ना, रजवाई करत रहा सब है ना? या कलवा बप्पा, रख दे तब बहुआ रख दे। अब जब पर पंचायत थाना पुलिस हो जाई, तब भाई खेत में हली, सभे हली, ना त केहू ना हली। अब कई देबे मुकदमा, त जिंदगी भर घिसत घिसत ना, अउ अखिया खियाई जाई, बताए देता, हाँ। जब तीसरा दिन 500, 1000 लगाई बताओ, हमार का बात है? हम तो चार तरफा और लगाई थे, एक तरफा और लगाई बाई। हाँ, हाँ, जा तू कई दे मुकदमा कर, मन कहे FIR कर, मन कहे जवन को, लेकिन त हम ना बुआवे देबे तोहे आज हम। हुआ लिया दादा, इन्हर वाके तैयार मुकदमा थाना पुलिस करे जात है इन। हाँ, त तू ही पुलिस मन का चीन्हत है, हम नहीं चीन्हत है। ई त हम नातेदारी है उन्हें कुल से। बाप रे बाप। तहार होई जिज्जी, हमार नाई है, तहार नातेदारी होई। काहे का तू ज्यादा चल जा पुर्जा खाई ना, यही सनी तोहार नातेदारी होई। अब हमारी पर आई चाहे दादा, इनका देख दादा, थाना पुलिस से नातेदारी हमार करवावत है दादा। या सूर्य नारायण भगवान, तू ही देखा अबिन नहीं। हाँ, सूर्य नारायण भगवान, निक्के बकर के सबका देखा तू ही न। जब हम गलत करत होबे, त उठाई ले जा संझा सुबेरे हम मैं। तो यार, रात खाट पर तक दे ऊपर। यही से रे कहत ना हमारा अखिया फरका थी, ना चलो बुआ यार, लेकिन उदमादे रही बुआ कहीं हाँ तू। आग लागे जरा जे तोरे अखिया पाई हाँ, तोरे अखिया के पीछे हम नहीं पड़ी हन। एनरे देख हम आई हम मुड़ चढ़ बाज थाइन के दादा, इनका शर्म लिहाज कुल गायब भई गवा है। आहा, आपन हक मांगा था, शर्म लिहाज कुल गायब भई गवा है, हैं? कुल मिला तो हमार खेतमा ना बोओ बस। हाँ, तो हमहू ऐसे ना छोड़बै, तू जानत हो, ऐसे तू कह देबे जबानी से तो छोड़ देबै, ऐसे नहीं ना छोड़बै हम। थाना पुलिस पर पंचायत पर प्रधान सबका बलैबो तब छोड़बै। हाँ, नहीं तो आज के दौर कहा हम एक बित्ता कम दिया, काल के दौर कहा तो चार बित्ता ले लिया आयु, तो यह हम जिंदगी भर करबै। हाँ, खेला यार पार भाई, फिर चाहे जवन सरकार हुई। अरे चुपाई मारो मोटका, तुहिन चुप होइ जाओ। अरे भाई, कहाँ चुप होइ जा बड़कनू, ये तो बादर राना है यही न। ए महारानी, हम नाई हन बादर राना दादा, तुहिन ही बादर राना। चुप रहा मोटका, अच्छा। जाओ अच्छा छोटका, जाओ तू, हम ना बोइबे, जाओ। जब तू ऐलान करवा लेबे तब बोइबे। हाँ, तो बोए पाइबे तब बोइबे ना, कुछ हमरा पर एहसान नहीं करते हो है। हुआ ले दादा, बगैर हमरा पूछे पछुआरे आया है, वहू बोवत है। आ तो है खाए काम है, हमें नाई है खाए काम। नाई, नाई, तू का हमसे ज्यादा है खाए काम, तू आओ बो पहले। हाँ, तू बोइबो तो भगवान जनी है। आवे पहले निकल ली, इनके कुल के चले पहले ना तो मार दिए कुल हमें। हुआ लिया। क्या लूकी लगा, ये तुरंत भाग, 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 भाग बरहिन लागत है। ये आगा पीछे अपन नाई सोचत है कि सोचत हुए। देखत ही भैया बहिनी लोग, क्या तनी भर लूकी लगा दे, तुरंत ने कर, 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 कर करे लागत है, हैं? अबहीं तक का नीक सुख रहत रही। अब क्यों गावा टिया दिया है, तैसे आई गई बाजे बराबर आई। यही लिए भैया बहिनी कहा जाता है कि घर में मिलजुल के रहे चाहिए, केहू के आग लगाए नहीं लागे चाहिए। चलो ठीक है भैया बहिनी लोग, इतना हुआ तो लाग रहा है। आप सभी वीडियो लाइक कर दो, कमेंट कर दियो, चैनल सब्सक्राइब कर दो, ताकि आवे वाला अगला वीडियो तोहरा सबके लगे जल्दी से पहुंच सके। तब तक के लिए भैया बहिनी लोग के धन्यवाद। तभी चाहिए मुँह पर पंचायत की व्यवस्था कर ली। फिर मिलब अगले वीडियो में।